ए या। नमस्ते भैया, अरे आप सब देखत होइहैं कपड़ा खेलत रहे हम। अब इनका चलते ले था रहे थोड़ी देर में। ना ये। आई गयो दीदी, लाइक पियरवा। का दिमाग खराब बा, हाँ? पियरा खेतन कब से लखा था, हेमा ना पाया लइ जाए। अरे हम कह लाइक चली अबू ही ताई ना आए। दोपहर होइ गया, अपने घरे में एको काम ना करी थी। जब से आई पियर खेते का तो मटरी खेते ये करावत रहे बस काम। चला ठीक है, पतराई जाबू और का होई। तो कमा शरीर दिन देखात है? अरे ना, अच्छा ही बताई, जीजा फोन कहे रहे ने, आवत हा तोका लिया जाए। तोका और कोनो काम ना है, एक लोटा पानी ना पूछे, पहले संदेशे दे लागे, जीजा आवत बाटे लिया जाए। तो का करी हम, हमरे लगे फोन कहे रहे, कहन बताए दे अपने दीदी तैयार रही है। हम कहे ठीक है। तुम कहीं ना बता पाया भाई, हमारे अम्मी पापा बाटे ना। अम्मी पापा ना है ना, बाबू माई तो बाटेन। एक बात बतावा। का? धोतिया माई बाबू दई है कि अम्मी दई है? अरे, अबकी बिना धोतिन के चली जा, दाएं दाएं आवा तू, धोतिन लइ जा तू। हम कहते पियरा कटावे बिना कहत बाटे पतराई जाबे, और धोती दे बिना कहत बाटे अबकी जिन ले आए। चलो ठीक है, अच्छा खनवा ले आवा, खाई ले। अबे हम खेते से आवत बाटे, तोको खाना दी, जाए चुम्मर के पानी लेके आवा। लाइक पी ले, हम ले आके देबो, अब ना बता दे। रात पियरा पीट के उठाऊ ले जाब हम। ऐसे बंदर लागत बाटे। अच्छा, तो हिया आऊ ना, बता देता ही। निकले तो बहुत काम है, जाते हमका आज बताई था। हाँ, तो हम थोड़ी जानत रहे, पीछे से पकड़ के लगा दे, आगे से लगा होते तो बताई। आगे से लगाए होते तो बताए थी, बिना कहीं बुरा ना माना, होली है। अरे, हम कहत ही होली है, टाइम से खेली जात, कौनो हियाँ बेटाइम वाली होली ना हो। तो धर दिया पिचकारी पाए। का हो पिचकारी, एमे रंगो ना बनाई, तू इनको फगुआ दी हम। अच्छा, ज्यादा सेखी ना बाढ़े, चल के नहाई ले। अबे और लखलिका पता का तू मिली और आवे तो। हम कहत ही गौना में घूम ले, सबके घरे जाए जाए कह दे, "आओ, हमरा रंग लगाए दे।" कितना बोली बोलत है? बोली बोले, वैसे काम ही है तो है। भौजी हो, ओ भौजी। का भा? होलिया न खेलबू का हमसे? अब होली होली खेल ली नहीं भाई, हम होली ना खेलब। अबे हम ना खेले होली। हम कहा थे अब ना खेलब ना, अपने सब। अबे ना खेले हमसे होली, होली है, बुरा न मानो, होली है। अच्छा बस करा ना, गुन्नू पापा आ जाइए, बिगाड़िए। हमरा रंग लगाबू भौजी? और कबे तोहरो तो ना लागबा। चला ठीक है, आशीर्वाद मुंडैया में और लगा दे। ले, तू ले ला। भौजी हो। का भा? गोझिया ओझिया ना बनाया है? नहीं, अबकी खोआ ना रही, बिना गोझिया ना बनाए है। चला ठीक है। तोरे बनी है ना बे? हाँ। चला तोरे के खाई जाए। चला। चला ठीक है भाई, चलते हैं। हाँ, जा जल्दी चला जा। हैप्पी होली। हैप्पी होली। चलो भैया। ई के लगाइस? ओने टकलाऊ भैया आ रहे हैं तो। अरे टकलाऊ भैया आ रहे हैं तो रोक ना पाऊ, तोका जितने बताए रहे अंदर रहो, का करे बाहर निकरू? अब बोला लागे न दुआरे के ओए निकलबे न करी का हम? अरे बता दे ग्रान हम जौन आटे नहा धो ली नहीं। नहाइन जातिन रहे, कहाँ नहा पाए रहे? मूड़ सनकाए आ बस जान लिया, तो आ एमा मिली भगत तो नाई बा। हमार कौन मिली भगत रहे? इनका रास्ता मिला रहे, हमरे लगावे जात न, हमके हमरे लगाया जिन, यहाँ पहुँच गए ना। अब तू लगवा ले होते रंग तो काहे हमरे लगाए होते? इस तरह ना मानिए, रुका तो भाई हम इनका बताई थे। तू कहाँ होली खेल ले हा? अब बोलू ना फालतू, होली खेल लीन। भगतवा तू लोटस मार रहू, उ साला रास्ता मिला रहन हमका, गिरा दीस, ओकरे बाद जौन आटे भगतवा मारिस एकदम दुर्दशा खराब कर दीस हमार। उनका हंसी खुशी ना मारे, हमरे रंग लगावे रहे नहीं, बिना लहाए दिन एक लोटा हम। अरे, यहाँ आके नैहर में रंग लगवाऊ, भाई करबू, और का कहीं से का तू? अच्छा जीजा, चला बैठा यार। ना, बैठे तो ना जाब हम, हम रिसियाई गे। कैसा बिना तू रिसियाई गे अब? हमार गोड़े ना धरा यार तू। हे, यही बिना? रुक जा। हे, यही बिना? ले, धर लेत ही बस। हाँ, धर बे, धर। खुश रहो, जौन आटे सारी जिंदगी फूला फला। का यार जीजा, तोहार दिमाग खराब हो गया है का? मेहरारू के हमरे आशीर्वाद दे वाला हमका देता है। पागल है का? हमार कहे के मतलब उ ना है न बे। तो? हमार कहे क मतलब बाटे, जिंदगी भर आराम से खूब ठूस के खा, शरीरिया फूल के गुब्बारा हो जा तोहरे दीदी खान। ज्यादा ना बोला करा जीजा, तोका बता देते ही हम। एक बात बतावा। का? तू तो रंग खेलबे ना करते, कहाँ से पिचकारी लेके घूमत बाटे? अरे, ई भगतवा का पिचकारिया आ गिर गया वही। ले जीजा, बैठा। का बे साले, नहीं के अपना खटिया बैठा था, हमका मचिया देता। तोरे कुर्सी उर्सी नहीं ना का बे? असल में ना जीजा, कुर्सी हमरे चार ठे है, पर अबे मंगनी गया है सब। बहुत सही काम करे है। हाँ, बैठा। ये बतावा, अब बतावा, काहे ना जाबू? हम एथा भी ना जाब, अम्मी बाबू बाटेन ना हमरे, हमका धोती ना मिली। अरे धोती लहंगा का तेल ले, हम कहत है तुरंत तैयार हवा, तुरंत हियाँ से निकल ले बस। दो चार दिन और रहा दे, अम्मी का आवे देता। हाँ, दो चार दिन रहा दे, अपने मेहरारू से हाथ धोए ले, अबे तक धोतिन धोवत रहे। जीजा। हाँ। हम तो कहत ही राजू, पियरवा कटा ली नहीं यार, मटरिया और उचार का उचरवा ली ना, तो भेज दे होलिया बाद। हाँ, हम कहत ही सब दिन इनका रखे रहा ही। सब दिन नहीं बताऊ दीदी, पानी ले आओ जीजा के दे। एक बात सुन लो, पानी के बात कही दो, बता देता है हम भाई, पानी में बिस्कुट हमका ना आवे चाहिए, बता देते, बिस्कुट उस्कुट हमका खाए को हम घर में खाए ले होई। हम हियाँ आए ही स्पेशल गोझिया खाए। हे जीजा, अबकी हमरे गोझा बने ना है ना, दरअसल जानता अबकी खोआ भवे ना भा। पागल है काई, खोआ गोझा हम खाबे? अरे यार, जौन दूधवा खोआ बनत ओका कहत ही हम। अरे तो हम कहत ही यार, सूजी और चीनी के बना ले के रहन है। नाही, हमरे सब ये सब ना खाते हैं, सूजी और चीनी के। तो तोहरे घरे वाले यहाँ एकदम पागल हमका लागत है। ए दीदी। हाँ। चीनी ले आके दे दे, चीनी और पानी ला के दे दे, पी ले पनिया। हम कहत ही नून ले आवा, वो चाट के पानी पी ली। अच्छा, तू दू जने बहस कम करा और जा तनी खेत ओत घूमी आवा, हम तैयार हुई जाते, चलते ही। मतलब अबे उबे भाई पानी पाए ना, खेते बहिया दे। अरे चला घूम आई राजू। मतलब वो घरे वाली आदत तो है गई ना आई बा। अरे ससुरारी आए है, कुछ तो इज्जत करा। टुल्लू चाय चला दे, पी ले ये। पानी न पियास लाग बा इनके। एक काम करा, यहाँ पर सब जने तुल्लू सुल्लू रखे रहा, माँ मूड होता है गरम, हम निकल जाब भाई, जान ले, बता देता ही। चला ठीक है जीजा, आओ चला खेतवा घूम आई, तोहरो मनान हो जाई। और अबीर उबीर लागा, तनिक झरियाए ले राजू। हाँ, झरियाए ले। हाँ। और ज्यादा बोलना, पिचकरिया मुँह में डाल दे, बता देता है। मूड सनका दे, आज अबीर जिंदगी में लगवा वही ना भाई। का बनावत बाटू दीदी? हाँ? का बनावत बाटू? चाय। हमरे आज इतनी तेज से भूख लाग बे ना, कहा जिन कुछ। सही में। तो यार बाटा चाय एक लोटा पी लेना, शुगर हाई हो जाए। चाय पिए के ना बाटे तो चाय न देबू, हाँ? ओड़ा बनता है। ओड़ा बनत बा? हाँ। कितनी देर में मिले? बस बनते बा, चटनी बन जाए इमली के बस। हाँ, इमली के चटनी बने? जल्दी बनावा, मेरे भूखो लाग बा बहुत तेज। हाँ। तो बनाऊ तो खाबू कि लखतिया बने तो खा। हम आज बहुत थक गए ही, आज हम बने ना पाउब भाई। काहे बिना थक गए बा तू? होली खेलत गया सारा दिन, घूम के थक गया। इतना होली खेल ली नहीं ना था, होली के दिन मने ना कहे होली खेले की, यो जान ला। हाँ, जा गुनगुन के बर्थडे मनावा, केक काटबू भाई तो थकाई दूर हो जाए। आज गुन्नू के बर्थडे है। हाँ। रहतू ही बर्थडे कर ले तू का। यही बर्थडे कर ले तू का। अबे गुन्नू के बुआ, गुन्नू के माई, बाबू सब घरे बाटे। मतलब हम बुआ ना बनी हैं? ये का बियाह होई के बाद। मतलब बियाह हो जात, अधिकार खत्म है। और का? ठीक बा भाई, कौनो बात ना बा। तू कहो बुआ बनबू तब बताऊ तुमका। हम पहले से सोचबे ना करब। बुआ बने का? नाही, बुआ तो बनबे करब। मतलब केक खाए ना सोचब। केक खाए में कंजूसी नहीं हो तो सोचबू का? कंजूसनी ना होई बच्ची। हाँ, ओड़ो आवा खाओ। ये आप सब देखत होइए, हमरे दीदी और बंदर दीदी ओड़ा बनाए बाटी। ओड़वा देखे में मस्त लागत बा। लाओ नमक चीख ली। नमको चीखे बिना ना देत बाटी बहुत भाव में। हाँ ना, ले, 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 ले। जानत बाटू ना लेब ना, यही बिना खात बाटी। तब नहा ला, साबुन डाल के। डाल ना, शैम्पू? हाँ, शैम्पू। शैम्पू बा। रहा जा, शैम्पू ये ला के ले लेते हैं। बंदना दीदी, जल्दी चटनी बनावा इमली के। इमली के चटनी खानी है। और क्या? देखा? ए दुई अखी करत हिन, आ हम वही लेके आई ही। हम मांगे शैम्पू तो ना दीन अपने भाई के। आई, आई, मारा महीना जाला जा दोबारा धोएला, बहुत ना शौक लाग गया है, ले। काते ना काठक नंद बिरावल। हाँ। काठक पेटी रात, काठक रात, लकड़ी के रात, तबो बिरावत। गुन्नू, गुन्नू, केकर बर्थडे आ? हैं? ता बर्थडे आ? केकवा के लाए? हैं? चूड़ी? हैं? ला बेटी खाई। तो भैया रे, आप सब देखत होइए, वीडियो शूट होत बा होली वाला। प्रेम जीजा। अबे तुरंत। हाँ, नहीं, उतर गया है ना, जौन चढ़ी है, हम जानते हैं। ज्यादा मारो खाते हैं, जानते हैं, इनके घरे चलते ना, इनके मेहरारू के चलत है। अरे, हम सब जानते हैं, हमका ना बतावा, ई तो आज होली आए, गए हैं, ये बुकवा लगावा, नहीं तो इनका पता चलत। वो तो अभी ना। अरे, कुछ ना, कुछ ना। हम कहा कही? तो आज दिन झगड़ा दिन करना है, बात तो कभी जात जा यार, तू सब हमारे जौन आते, जानते हैं अब। हाँ, चलो ठीक है, चली जाए। बताई? हाँ। तो भैया रे, आप सब देखत होइए निकासन होत बाटे। तो भैया रे, ई सब वीडियो कहाँ के आप सबका पता ना होए, तो हम आप सबका बतावत हई वीडियो कहाँ के है। ई वीडियो आटे भैया रे गुन्नू के जन्म के। तो गुन्नू का आज निकासन रहा, आज ना हो, मतलब आज के 2 साल पहले 21 मार्च का रहा है, तब के वीडियो यार रखा रहा, तो हमके लावा गुन्नू के यादगार में ना डाल दी। गुन्नू के बुआ अहिन, दीदी अहिन और इधर सब खड़ा बाटेन सारे लोग। डीजे, अबे डीजे ना बाजत बाटे, सिर्फ खड़ा बा, निकासन होत बा। तो पूजा होत रहा, ये बिना डीजे ना बाजत बा, डीजे बंद रहा। तो भैया अरे आप सब देखत होइए डीजे, ये कौन डीजे है, कहाँ के है? ई गुन्नू के बर्थडे के आ निकासन। इधर हमार घर बाटे, इधर लल्लू भैया खड़ा बाटे। आज 2 साल के पहले के फोटो आई, लल्लू भैया कैसे रहे ने और कितना चेंज होइ गए बाटे ने। प्रेम। तो ये रे, आप सब ऐसे वीडियो में बना रहे। गुन्नू के जन्म के आ, गुन्नू छोट के रही नी, इधर पूजा होत बा। गुन्नू के बुआ, छोटकी बड़की बुआ, दोनों बुआ बैठी बाटिन और पंडित जी कथा सुनावत बाटेन। तो भैया रे, आप सब का अगर हमार वीडियो अच्छा लागो हो, लाइक, शेयर, कमेंट।